बेवड़ा से प्रधान बेटो जानता है, एक बात याद आई। का? अबकी ना, जौन गाँव के नई मेहरारू है ना, उनके लिपस्टिक और टिकुली के जरूर ध्यान दे। अरे यार काका, तू पगलाइ गया है का? मतलब जूता लात खवावे विचार में यहाँ? बाबू, हमका दोनों चन्नर मारे। हाँ? नाती तू हमरे लड़का का मारे, मारे का? कहो काका, तू हमार हाथ पकड़ ले है। मेरे पास 50 वोट है, पूरा गाँव के लौंडा के लखा आई। अरे यार भैया, अब मेहरारू तोहार भाग गया, कहाँ से हम लाइ देई यार? अरे तो प्रधान है भैया यार, अब मेहरारू हम हेरब? अजीब अजीब आदमी यहाँ यार। थाने में रिपोर्ट लिखाए यहाँ ना। हाँ तो बस शांत रहा, जौन हो सके हम थाने में टाइट कर देते ही, थाने वाले हेरिहैं। यार काका, ऐसा ऐसा आदमी यहाँ, अपना ससुर बेवड़ा, मेहरारू के उनके लाइके भाग गवा। अब हमका कहता प्रधान हेर के लाइ द्या। बेवड़ा से प्रधान बेटो जानता है, एक बात याद आई। का? अबकी ना, जौन गाँव के नई मेहरारू है ना, उनके लिपस्टिक और टिकुली के जरूर ध्यान दे। अरे यार काका, तू पगलाइ गया है का? मतलब जूता लात खवावे विचार में यहाँ? अब जेका हम टिकुली और लिपस्टिक देखब, वो हमारी आरती ना उतारे। अरे प्रधान बेटवा, वो कहे के हमारा मतलब ना आया है। तो? अरे मतलब जैसे मेहरारू फैंसी होती, हाँ, हाँ। तो उनका अबकी टिकुली, लिपस्टिक, पाउडर, क्रीम, तेल बाँट देहा। अच्छा। और मनसेधू होती बेवड़ा, हाँ। उनका दारू बाँट देहा। हाँ काका, ज्ञान तो बहुत सटीक देता है। मेहरारू के मेहरारू जितनी यहाँ दुल्हन सब क वोट मिल जाए, ओकरे बाद मनसेधुओ क वोट मिल जाए। हाँ, काका, ई दिमकवा तू कहाँ से पावत है? अरे बेटवा, ऐसे ना हमार डढ़िया पाक गए बा। तोरे जब आजा बाबा करत रहन, तब से हम तोरे के मुंशियाना करत ही। हाँ काका, एक त मानब हम, बहुत ईमानदार हा जान ला तू, लेकिन एक बात यह है काका, का? लिपस्टिक और ई सब बाँटे अगर चला जाए, हाँ, हाँ। तो मनसेधुए सारे शंका न करें? नहीं, शंका ना करिए। अरे ए काका, दिमाग आ गया हमरे पास। कैसे? पहले सारन मनसेधुअन के दीन जे दारू। हाँ। और सारन पी के लुंडिया जाइए, तब उनके मेहरारू बाँटा जाए टिकुली, पाउडर, लिपस्टिक। लेकिन बेटवा, पहले वो नशा में हो जिए मनसेधुए। हाँ। अगर उनके घर जाबे त पता लाग उल्टा बोले न लागे कुछ। ना, इतना पिया तक सारन उल्ट जाए नाली साली में। हाँ, तो ओटवा कैसे देंगे फिर? अरे तो ओटवा का वही दिन दे के रहे? नहीं, रतियों में बंटवावे के पड़े। चला, जैसे तोहार मन का वैसे करा ला काका। मेन खेला रातिन में होत है, वही दिन सब उल्टा पलटी होत है। तो एक काम करा काका, हाँ। एक व्यवस्था करा फट से बस तू। ठीक है, हम दुकान पे पैक करवा देते हैं सब में एक एक लिफाफा। हाँ, हाँ, ठीक है काका, ठीक है। मतलब 100-100 रुपये करवाए, 200-200 की? अरे जौन कराओ तो करा ला, ओट चाहिए बस हमका। ठीक है, चला 200-200 करवा दिए, मतलब बड़ा क्रीम वाला, बड़ा पाउडर वाला। हाँ। जौन और लालच में आ गया। ठीक है, ठीक है। मतलब 500 लिफाफा पैक करवा दी? 500 का, हाँ, 500 कराए दे, बिना के सब के बियाह है ना भा। हाँ, मतलब उहे, मतलब अपने गाँव से 1500 वोटर हैं, ग्राम सभा पर। हाँ, तो ओहे में बुढ़ापा वहाँ, जेके केउ वहाँ केउ के मेहररुआ ही ना बा, खतम होइ गए हैं जैसे, और केउ वहाँ उनके बियाह नहीं भा है। यही बिना कहते प्रधान जी, 500 बहुत है, बचा रहे तो वापस करवा देब ना। ठीक है, ठीक है। सेठ के हमारे बहुत जमा थे, बतला लेबो हिसाब से। चला ठीक है काका, जा पैक करावा। ठीक है। हेलो, अरे दरोगा जी नमस्ते। अरे एक मैटर है, वो औरत भाग गई है। हाँ, हाँ, उसमें थोड़ा देख लीजिए। ठीक, ठीक। का हो भाई, केथा बिना फोनवा के हेरे हा? अरे यार, टाइम ना पास होत रहन दोपहर में, हम कहे, "अब पबजी उबजी खेला जात तनी के।" का बताई यार, खेलक तो मन हमरो कहत है भाई, पर जौन हमरे कम रिचार्जे ना बाटे। लाओ, कइ देत ही ना रिचार्जवा। अरे नाहीं, रहे दे भाई, आज रिचार्ज करबे, बिहान पैसा मांगे लगबे, त कहाँ से देब? अरे छोड़ा यार, जिन देहा यार, लावा कइ दी, लावा। सही में? हाँ। भैया, 350 वाला करे आए। ससुर के नाते अबे रिचार्जो करते हुए हम कहा था 350 वाला, 200 वाला कइ देता ही, 1.5 जीबी मिले। अरे यार भैया, 350 वाला कइ दे यार भैया, 28 दिन के अनलिमिटेड चलाई हमहू, तबे तो रतिया में पबजिया खेले होए। चला सारे, कइ देते ही। हाँ, करा। ये नंबर वाया? हाँ। कहो, प्रधान ना देखाता, कतो कहाँ का? प्रधान का हो यहाँ पे, जानते हैं प्रधानी चलती है यहाँ पे, प्रचार उचार करते हैं। कहो, तू ना जाते? का जाई, हमारे बाबू हमका लिया ही ना जाते। अरे यार, अपने बाबू के समझाई जा, कह दे बाबू साथे साथे हमहू के लिया चला कर प्रचारे में, तब हमारा बात व्यवहार बना रहे, जीते के चांस ज्यादा हो जाए। कही तो कहत हन, तू अबे लड़के है, तू रहा तो जाए का, ऐसा मामला में ना पड़ा। कतो दुश्मनी रहत उनके, कतो सही रहत है। नाही, ठीक है, प्रधान के बहुत दिमाग है, तब जौन आटे 25 साल से प्रधानी चलावत है। लावा, होइ गया रिचार्जवा? हाँ, रिचार्ज हो गया। तू हमरे गेम खेला, हम तोहरे गेम। चला, ठीक है, सेट कर दे BGMI। चला। ए, हे, पीछो बा, पीछो मार, मार, जल्दी मार। हेलो, बार बार जब काट देती फोन तो का करती है? अबकी आवे ना चाहिए फोन, पहले बता देते ही। हाँ, रखा। कहो, के रहन है? अरे, गर्लफ्रेंड रही सो। अरे यार भाई, वो कहूँ, एके मतलब अपने गर्लफ्रेंड का एकदम दबाए के रखे है भाई। बतावा, डांट दे है जौन आटे कि फोन रखा करू जिन। हमार भाई हिम्मत ही ना लेते इस तरह का है क्या? अरे हमार ना रही, पगला तोहार रहिस है। अरे हे भाई, इस तरह ना करा यार। का भा हो? अरे यार, बता, बता, बड़े मुश्किल से तो एक्खे जौन आटे लड़की फंसाए रहे यार। सोचे उस बियाह गवन कइ लेबे यार, लड़की ना हेरे कोई, जिंदगी आराम से बीत जाए, तू फोन काट दे। अरे भाई, ब्लैक लिस्ट में डाल दी। जा जा यार, बहुत लड़की आई है यार। पागल है का यार, कितने मुश्किल से तू तो जौन आटे बना ठाना बाप के बड़ा बेटवे है जौन, पता लाग जौन तोहार बियाह तो ऐसे हो जाए बिना हेरे हारे, और हमारे जौन आटे हेरे तबो न मिले। एक दिमाग तो खराब कर जाही बिना बोला रहे हम ब्रेकअप कराओ बिना। मारे तो पबजी खेलत या तू, पबजी खेलबू? हम बताओ, गर्लफ्रेंड से जौन हमार साथ छोड़वा दू, हैं? अगर हमार जौन आटे घर न बसे, ये जान लिया, तो का दौड़ा के पूरे गांव मारबा ही साले। तू हमका मारे, अब रुका, अपने बाबू से बताए का तो काढ़त हन। हाँ, जा बताए दे, तोहरे बाबू कतक तो अपना बहन की आग तो मान दाग देंगे, उड़ जा। बड़ा बना हूँ। ए भाई, अब का होई? अबे जौन आटे ब्लैक लिस्ट में बाटे, हमका लागत अब हमार पत्ता साफ होइ गया ओकरे फोन में से। का बताई, हम ठहर गए, प्रधान के बेटवा नहीं मारत मारत अब भाई जीव ले लिए इनका सरौक हम। देखाई न पड़ा कब हमरे आँखी से। प्रधान बेटवा चल बे, बहुत बड़ी रकम यहाँ है। अरे बहुत बड़ी रकम यहाँ है तो का काका मूड़े पर लाद के लेके आवे के है का? अरे नहीं बेटवा, नरेगवा वाले लखत कहाँ सब। अच्छा, अच्छा काका, चला ठीक है। हाँ, काट दो। बाबू, हमका दोनों चन्नर मारे। का? ओके साले की मजाल तोहका हाथ लगा दी? अब वह साले को का हम बताई, ओका सारे गांव देश में नहीं रहे क्या है का? हैं? वो तोहका हाथ लगाए हैं। एक काम कर। मारे बाबू हमका। आज उनका हम बताए दे। अब है ना, चलब काका, एक काम करा, चला हमरा साथ बताई। हियाँ आओ। अरे हे चन्हरवा, साले खड़ा हो पहले, खड़ा हो, बताई तोका, तोरी ऐसी के तैसी, तोहार ई मजाल, हैं? का भा प्रधान जी? ससुर नाती तू हमरे लड़का का मारे, मारे का? कहो काका, तू हमारे हाथ पकड़ ले है? अरे प्रधान बेटवा, मुँह आओ पहले। का बा? कहत ही हर चीज गरम दिमाग से ना कीन जा। अच्छा। एकरे पास 50 वोट है, पूरा गांव के लौंडा के लोखा आई। कहो काका? और का? अच्छा, अच्छा। तोहार दिमाग खराब है, हम कहते मान ले बड़ा आटे, मारिन दिस तोका एक हाथ चली गरू, तू हमरे लगे और हाल लइके, हाँ? अरे, गलतिया नहु रही होए। कुबरिया दे, तो वही बता दे होते बाबू, घर ही जो ना, ये भी ना मारता, बेइज्जती होता है। बोल ले फालतू, बता देता है। पहले इनसे गलती मान, गलती मान। अरे जाए दे प्रधान जी, जान ले आपके बेटवा है ना, हमारे भाई है। हाँ, हम समझता ही ना आ रहे प्रधान, ओ, मतलब, वो, भैया जानता है, ये तो गवा सार उल्टा सीधा हमका बता दे, हमका लागत है। अरे जाए दे प्रधान जी, होई गया, लड़के हैं, अबे लड़के ही बुद्धि है, अबे इनका का पता मूरी गाजर का होत है। सही कहता। जानता चुन्नर बेटवा, तनिक प्रधान जी कब संभाले रहा। अरे काका, हमरे रहते हुए प्रधान जी बिगड़ पइहें, तू बतावा। शाम के एक खंभा देब। अरे काका, वही तो हम बुहाल है, बस ये तू आशीर्वाद बनाए रहा ई वाला, बाकी टोटवा हम जौन अटे जितना कहा उतना पेटी भरवाई दी हो। ए, का लखा था रे? भाग ये ससुर नाती, भाग। जात है। अरे जाए दे प्रधान। अरे जात ना, इनका हम बोकला निकोल लेबे यार, कौने किस्म के आदमी है, हमका पता चल गया जब ना। ई साला हमका लगा लफंगा ही करे लागा है, मार लौंडा। अरे नाही प्रधान जी, आपका लौंडा बहुत सही है, पर तनिक गलती कइ देन तबे मारी। का कहन? अरे अब बताओ प्रधान जी, हम एक्खे लड़की से बतलात रहे। हाँ। ये पबजी खेले के नशा में जौन आटे हमरे मोबाइल के बार बार फोन काट देन, एकदम उठौबो भन तो कहन कि जौन आटे आज के बाद फोन ना करू, बताइ देत ही तोका, तोका जनात ना ने बार बार फोन काटत ही। अब बताओ, हमार नंबर ब्लैक लिस्ट में डाल दे हैं, हम परेशान है, जौन अब फोन ना उठता है। अब तू बतावा, हम एकदम बाटे लंठ गंवार, हमसे के बियाह गवन करे, कहाँ लड़की हेरी? अरे चला ठीक है भैया, गलती होइ गई। यार का भाई तो साहब बहुत रद्दी इंसान है यार। ठीक है, रोकत है तो का जिम्मे है? अरे चला, चला ठीक है भैया, असल में हम प्रधानिया जनते यार, फिर वो लड़त ही ना। अरे प्रधान जी, हम तो जानता ही, सारी दुनिया एक तरफ, पर चोन्नर भाई एक तरफ। ये जान ले, जितना मनई कहबे उतना तोहरे दुआरे संझा का इकट्ठा करवा दी। नहीं, नहीं, संझा की नहीं। हाँ। वोट चाहिए, वोट एक दिन। नहीं तो हमरे दुआरे थोड़ी। अरे दुअरवा रहिए तो उनका पकड़ पकड़ ले चलब ना, देवा। पकड़ पकड़ ले जाबे ना तो पिछवाड़ा लाल कइ देंगे। यार काका समझते नहीं तू। चला ठीक है प्रधान जी। ठीक है, चलाओ, चलाओ। का रे चुंदर भैया, कौन कांड करे जो प्रधान कितना चिल्लात रहे ने? हम कौनो कांड ओंड ना करे ही, बस उन्हें प्रधान के लड़के के मारे ही बस। अरे यार, तो प्रधान के लड़के के मारे तो जानते ना प्रधान कितना बड़वार मनई बाटन, तोका गाँव से बहरे फेंकवा देइहीं, यो जान लिया। अरे हमका कहाँ से गाँव बहरे फेंकवा देइहीं? अबे हम ना जानते प्रधान, चाहे प्रधानी लड़ ली, अकेल दम पे जीत जाई। नहीं तो कोनो माफिया है ना, तोका ना फेंकवा देइहीं। माफिया उफिया ना बाटे, जानती है, प्रधान आ रहे ने अपने लड़के के लिया के हमरे गोड़े गिरवा के माफी मंगवावे बिना। अच्छा, तू इतना बड़का नेता होइन गा बाटे कि तोहरे गोड़े गिरवावे आ रहे ने? ले, या तोरे सबका हमरे बात के ऊपर विश्वास ना रहा। प्रधान ना हियाँ आए ना, खुदे अपने लड़कियों के मारे दो तीन हाथ, खुदे मार के बहिया देन कन भाग हियाँ। हम मानी ना सकी, तहार तनिक सहूरे ना तोहरे आगे आके मार के लेके चला जाइए। अरे भैया, ये या हमार तरक्की तू सब देखी ना पाऊ तू। अब बताओ तो तबो ना मानती है। अब भाई अखिए से देखे हो तू ना, पता चलत कितना रोला है हमार। जौने कहीं जाए ना, चार दस लौंडा हमेशा घेरे रहत हैं हमका। हाँ, बड़का तरक्की वाला मार बना बाटे तू की। अरे चला, तोहरे सबके जलन होए लागत ना, चार मनई हमहू पूछे लागेन ना। अब प्रधान जैसे आदमी आए, हमसे मिलत हैं दुआरे हमरे, बतावा, इज्जत न बा? बहुत इज्जत है। इज्जत ना, इतना बड़का मनई आए कि तू दुश्मनी मोड़ता बस और कुछ ना। पागल या का तू? प्रधान हमसे दुश्मनी कइ लेइहें, जइहें कहाँ? सारा वोट जान ला गाँव के हमरे अंडर में बाटे। हम जेका चाही उही जिताई, जेका चाही उही हराई। एमू सुनाओ, कतो ना जाई, तू जाबा, जेल जाबा तू। अरे कौन कांड करे है जौन जेल जाब हम आए? अरे उनसे पंगा लेबा तो और का होत है? पागल या हमार सबसे व्यवहार रहत है, केहू दुश्मनी ना है ना, पंगा उंगा हम केहू ना ली। आई व्यवहार अटे ना, उनके लड़के के पिटवाई दे, व्यवहार अटे कोनो। अरे हम पिटवाए ना भाई, तो का करे, जौन भी ना हो, हमार फोन लगे पबजी खेलत रहन, फोन काटत रहन बार बार। कौने के इतना इंपॉर्टेंट फोन आ रहन जो प्रधान के लड़के काट दे ना तो उनका ते मार दे है? अरे वो इंपॉर्टेंट ना, ये जान ले हमरे टाइम बहुत इंपॉर्टेंट फोन आवत है, हमका जानतू ना है, हमका देश विदेश का मनई फोन करत है हमरे लगे। नाही नेता अभिनेता के फोन आवत तोहरे लगे ना? अरे कुछ दिन बाद उहे आवे लागी, जानती है? बड़ा बड़का बना बेटा तू, इंग्लैंड से फोन आवता तोहरे लगे। अच्छा चला, तार चरखी ज्यादा मुँह चलत है, हमार तरक्की तू ऐसे ना देख पाऊ। वैसे तू लंबी लंबी हकते बाटा, बड़ा है बाटेन।